काट लेवल जा बहिनी, नहीं कतौ से देखत हई तो आ जाए, खा जाए। करे हरे। अरे, अरे। तोहरे के माई काटा कले रहल ना, हमें खाना बना के, हम खाना बना के आ गए। काटत तो रहनी है हमने। ई काटत है कि अब हमने इतना काटे, काट के कली के अब बताई सस्ता ले। कितना कटला कुलहुन? कब का आया अरे, इतना कटली हमने, कम कटली है। 2 बजे का आया ना, खाना बन गए। तब का? का का बनौलू? एक दिन में पूछ खाली रोज दाल भात बनावलू। ई नाही कि पूरी सब्जी माई से कह दे, अनन्या गइल है, आज काटत बना दे। तो हई काटत हऊ मारे सब। तब का देखा इतना काट हमने जान तो खाली दाल भात थोड़ा ना खाइब। नहीं। हमने के मुर्गा मंगा के बनावत नहीं रे, पुड़िया जहर लिया के दे रोज रोज जहर दे देबो, तोहार दे दे, तोरे माई के दे दे, खाई के लौट जाए, बुझलू कि ना? माई ही ना बोलल, माई रे भैया, ई फिर देखा रे बाप रे बाप। ई ज्यादा। और चलिए फ्रेंड्स, शाम हो चुकी है। हम लोग ऐसे ही कह रहे थे अपनी ननद से हंसी, और हम लोग चल रहे हैं घर। टाइम हो चुका है, शाम देखो हो चुका है धान काटने में। और मेरे चैनल को सब्सक्राइब कर देना और वीडियो को लाइक कर देना और ज़्यादा से ज़्यादा शेयर करना, सपोर्ट करना फ्रेंड्स। चलिए रखते हैं, बाय बाय।